हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यारे प्यारे बनके, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। भौजी, हे भौजी। का हुआ है ननद रानी? अरे भौजी, कहत रहन खनवा बना हुआ त हमें लाइ दइ दिया, हम खाइ ली। हाँ, हाँ, बनि गा है, बस लावत है बहिनी। चला भौजी, हम छतवा चलत है, और तू हमें परस के खनवा दइ दिया, हम लाइ खाइ लियब। ठीक है, चला। अब लिया लेनी, हे भगवान, आराम फरमावत यहाँ ये चपराहिनियो। इनका काम बूत के कौनो टेंशन नाहीं ना कि काम बूत करे का है। कैसे देखा, निधरक घोड़ा बेच के नींद मा सोवत यहाँ है। हमें सारा काम 9 बजे तक कंप्लीट चाही, खाना पीना बनाए के। और खाना बनाइन का कि आइके वलर के सोई गइन। और शाम के 4 बजत है, 4, और यहाँ के पड़ी है, सोवत यहाँ है। मजना धोना कानी के करे। हमार सौतेली ननद मरी बनाई जात कि हमें छुट्टी मिल जाए, हमरे मूड़े पर के भार कम होई जाए, भार। हमार बस चला होत ना, तो इनका कहिए ना मार डारे होइत, जहर माहुर दई के। लेकिन जो इनके भैया बाटे, इनके आगे पीछे डोला करा थे। का वाय भौजी, काहे मारत यहाँ? मारी न मोटका भैंसियो, त का तहार आरती उतारी? शाम के 4 बजत है, आ तुहे ना मालूम बा कि बर्तन माजे धोए बा, गोरू के हौदी पानी सब करे का है। तहार मरी माई आए करी है, जवन पैदा करते चली गई न पुना। उनका त हमरी ताई छोड़ गई कि लिया हमरे बिटिया के शादी ब्याह करा झेला। माई यही है करे काम बूत, चल के उठ के करा सब झाड़ू पोछा बर्तन, गोरू भैंस के लाए लाए बांधा हौदी पे। जैसे रात में पहरा देहे हैं, और सुबह ही अब 9 बजे उठी ना, फिर सोवे शुरू कर दी। ए भौजी, वो का है ना, हमार तबीयत ना ठीक है, हमरे मूड़े में पिरात है, ऐसे लागत रहा बुखार चढ़ा है, और पूरे शरीर में दर्द रहा। यही के मारा थोड़ी सोई गयन भौजी। मरियो तो ना है, सिर्फ बुखारे तो चढ़ा रहा। चला अब काम करा, काम ना करे के इतना के बहाना ढूंढे रहत तू। कुलच्छनिया, चपरहिनिया सुन ले, तहर माई मर गया है, जवन सोचत या कि हमरे माई घर आए राज करी। ई तहर पैदा होते अपने भैया भौजी माई सबका खाए गयू। हमें भौजी औजी ना बोला करा, हम तहार भौजी औजी ना होई। कल मुँह हम अपने कबूतरिया के भौजी होई। चला उठ के सब काम बूत करा। अब्बे बूढ़ा बूढ़ा खेते से आ जाइए तोरे भैया ड्यूटी से, फिर खाना पीना बनवे का। हमारी ता गरम गरम पकौड़ी छान दिया, 5 बजे वाली है, और चाय बनाई डरावा। अगर सारा काम कई के रेडी ना भई ना, तो तहार अब्बे झोंटा पकड़ पकड़ मारब तोहका खूब। जाई थन भौजी, जाई थन बनावे। फिर बोलिस भौजी, कहन हमें भौजी औजी ना बोला। उठ हुई जा, जा, चाय पकौड़ी बनाई धर। ननद वनद के भार बहुत बेकार रहत है। अब इनका अपने मूड़े पर से हटावे का है, हटावे का है। का आवाज भौजी इतना गुस्सा आती है दीदी को बड़ा? जा ननद रानी, तू अपन नहाए धोए तैयार हो जा। अब ओकरे बाद चाय पकौड़ी बनत है, खाए पी के फिर पढ़ाई ध्यान दिया है। जानत हूँ तुमका पढ़ लिख के बढ़िया से डॉक्टर बनाई का है, डॉक्टर। हाँ भौजी, सही कहत है, हम जात हई, चाय पकौड़िया बन जाए तो हमें पहुँचाए दियो, हैं? ठीक है, ठीक है, जा। चलत हई अपने बड़की दीदी के लगे फोन लगाई थन, और इनकी ताई कल मुँह ताई कौनो गरीब घरे रिश्ता बताए दिए तो सही बाय, कह दी जेकर अखियाँ खाए के नाटत हुए, ई मोटकी ताकि दुबराए जाए, मोटा आनी बा, चर्बी चढ़ी आए, वहीं जाए सड़े मरे, इनका अब अपने मूड़े पर से हम हटाई। सुन रे कलमुही, खनवा मिली कि ना मिली आज, कि कल मिले? का बाय भौजी? कुछ ना बिट्टी, तू जा अपन पढ़ा लिखा, हम खाना मांगी थे वैसे कलमुही से। आई थन हम ले आए भौजी, तोही ता खनवा खाई लिया। नहीं, नहीं, तू ना लावा, हम अबे कलमुही बुलाई के परोसवाई थन वही से। वह लइके आए, जौन मोटा आती है, धुंधुआ आती है, खाए, खाए। तू अपन पढ़ाई करा, तुमका पढ़े ध्यान दिए का है। ठीक है भौजी, हम जात हई। कहाँ है तेरा मोटकी कलमुही? ले आओ खनवा खाई, भूख लागी है हमरे बहुत जोर से। लिया भौजी, ले आन खनवा, लिया खा। उ तमाचा मारब ना कि 50 घुमरिया खाबू, तहार दिमाग ठिकाने बा कि ना? कितनी बार कहे है कि हमें भौजी औजी ना बोला कर, हम तहार भौजी ना होई, अपने गुट कबूतरिया के भौजी होई। तुम्हें ना समझ में आवता है का? ठीक है भौजी, अब के बाद तुमका भौजी ना बोलब। हाँ, फिर बोलिस। लिया खाना खाए लिया। हमरे आगे बुलक्का ना चुआवा, ये बुलक्का चुआए से तहर काम ना चले, जाए काम बहुत करा, बर्तन झाड़ू पोछा करा। चला निकला यहाँ से हमरे आँख के सामने से। नम, नम, नम। अरे भगवान रे भगवान, मुँहे खराब होइगा। ए कलमुहिया, इधर आन दिया मोटकी। का भा, और कुछ चाहिए? ले, ले, हुर ले, पेल ले। खाना बनाए हैं, खाना बनावे सहूर नाय ना इनके मोटकाव के। कुरो बिलान ना पूछे, खाना बनाए हैं, वह मिर्ची, मिर्ची भरे हैं कि ऐसे लागत है उसी के धाई देहे बाटी ने। अरे राम रे राम, हमारा अखिया फूट गए। अरे मोरी माई हो, हे भगवान। ई कुल का होत बा रे, कलुआ के माई? ई हमरे बहिनिया के मुँह थरिया काहे फेंक के मारत हईस? ये अपने बहिन के समझाए लिया कि हमें ई फिक्की फिक्का खाना नाय पसंद है। स्वादिष्ट चटकुअर खाना हमें चाही, जेमें तेल मसाला रहे। एतना घर मा सब लाए लाए भरे है, और ये फीका फीका खाना बनाइ के लायक हमें दियतिया है। से खवात नाहीं ना, यही के मारा फेंक के मारेन। भैया, हमार तबीयत ना ठीक बा, रात भर सोए ना है हम। कौनो खाना हम खाना बनाएन और बनाए ना पाएन, यही नाते समझ ना पाएन तेल मसाला। तहार तबीयत आज से एक महीना से खराब बा, इहे बहाना नाटक करत यहाँ तू, बनावे के ना परे। खाए खाए धुंधुआत यहाँ, मुँह इतना मोटाई गए है, उठ बैठ ना पावत यहाँ, और कहत यहाँ कि तबीयत खराब बा। कामचोर, जगत टेट्टी, जांगर चरावत यहाँ है, लेकिन जांगर चराए काम ना चले तहार। अमृता और चिकन बिरयानी बनाए के लेके आवा, ठीक है? बस मलकिन बस, हमरे बहिन का तबीयत खराब बाटे, और तू ऊपर से ओकरे के ऊपर काम काम प्रेशर दियत यहाँ है। यार फर्ज ना बनत है कि वो इतना दिन से बनवत खवावत बा, और एक दिन बीमार होई गए, तुमका बनाई ना दिए के चाहिए का? तबीयत ना ठीक बा, ओकरे ऊपर थरिया फेंक के मारत यहाँ। जवन बना, तवन बना के लाइ दिहिस। अब तू बनाए के ओका खवावा, और हम कुछ ना जानित। ना बोला तो मूड़े पे चढ़ी चली जाती है। केहू के बहन बिटिया कितना सताए जात है। भले तू ओका आपन ननद ना समझती हूँ, लेकिन वो तुमका कितना मानत जानत है। लेकिन तू कट करिए जिन भौजी यहाँ कि तोहरे अंदर दयाशील ना आए ना। कोनो और मनई हुआ सौतेला, ओकरे दया लाग जात, लेकिन तू पता ना कौने पत्थर एक बनी यहाँ, तोहरे कौनो दयाशील ना आए ना। मोटका दीदी, तुमका दोबारा खाना बनावे कौनो जरूरत ना आए ना। ये खाए चाहे ना खाए, जब खाए के होए तो अपना जाए के बनाए के खइहैं। केहू केहू के नौकर ना हुए। चला तुका हम दवाखाना लेके चली, तार इलाज करवाए दी। ठीक है भैया, चला। ये के मोटकी भैंसिया का गई है के, हमें शादी कइके भगावे के पड़ी, ये के ठिकाना लगावे के पड़ी, नाहीं कि हमरा राह को भारो कई दे। अब भाई कलुआ के पापा हमरे बस में होइहैं, नाहीं तो अपने मोटका जिज्जी के चक्कर में ना, अरे सामने हमें ओकरे चक्कर में कैसे देखा डांट फटकार दिही। ये अपने दीदी के लगा फोनवा लगाई और नाहीं तो राह को भारो कई दे हमार। देखी कौनो दलिद्दर दारू पियक्कड़ उक्कड़ मिला था कि नाहीं? खोजबे कि दारू पिए और जुआ खेले और गरीब रहे, ओकरे खाए के ना अटत रहे, ताकि मोटकी वहीं दोबारा आए, जाए के वहीं भोगे हैं। Hello, hello. हाँ, बोल बहिनिया। हाँ दीदी, नमस्ते। और बतावा दीदी, का हाल चाल है? बस बहिनी, हमार ठीक है हाल चाल, आपन सुनावा। ठीक है ते? अरे दीदी, हम नाहीं ठीक है। अरे दीदी, जौन हमार सौतेली ननदिया बाय ना, हमार जीना हराम कइ देहे बाटे। से हम छुटकारा लिए चाही, छुटकारा। कौनो अगर हमका कुछ बोली दी थी ना, तो हमार तो ये कलुआ के पापा आए के हमका चिल्लइहैं, ओकरे सामनवा हमें बोले डांटे लागा थी ना। इहे हम सोचत हई ना, एकर शादी बियाह कइके हम भेज दी कौनी खान, काहे के ना रहे कि भौजैया करिस ना, गाँव देश की नजर में बढ़िया बनी रही। सही कहा थईस, ऐसन हमरो एक जनी रही बगल में, वनहो की है हाल रहा। वहीं शादी बियाह कइके भेज दिया ना तो और आफत खड़ी करे उ। केहू साथे भाग भाग जाए तहर और आफत कइ दे रह कुतुबहारू, गाँव देश में मनई थू थू करे लगिहैं। सही कहा थईस रे दीदी, नाहीं तो हमार और नरक बेइज्जती करवाए देई। बताओ, कौनो लड़का चाहे गरीब रहे, चाहे दुखिया रहे, लूल लंगड़ कौनो काना, चाहे जैसे रहे, चाहे जैसन रहे, हम कइ दिए भाई। सुना बहिनी, हमरे नजर में तो एक ठी रिश्ता बाटे। लड़कवा ना थोड़ी कखिया काना बाटे, आ हथवा एक ठी पता नाहीं का अभाव है, ये तो ना नाहीं जानित, लेकिन कोनो कमी बाय, ज्यादा काम बूत नाहीं कइ पावत, आ दारू तो पिए में एक नंबर बाय, दरुहा। माई बाप नाहीं बाटे, मर गया बाटे, बस एक ठी बहिन बाटे, और एक ठी भाई रहा, वो अपन मेहरारू गेद गेदहारा लइके अलगे रहत है। बस दीदी बस, हम ऐसा रिश्ता तो चाहती रहने कहीं मोटकी ताए। सही बाय, एक ठी ननद रहे लड़े तो रात दिन, जैसे हमार हियाँ रह को तो भारू करे यहाँ, ये मोटका। ठीक है दीदी, पूछ के बतायो, अगर उनके साथ राजी होइहैं ना, तो हम ब्याह कइ दियब, हमें कोनो परेशानी ना है ना। ठीक है बहिनी, ठीक है, हम बताइ दियब उनके सबसे, उनके चाचा चाची हैं, वनही सबन से बताउब, उनके साथ देखिए, जस सही लागे, तस बताउब। ठीक है दीदी, फिर रखी? रखा बहिनी, रखा, हमहू चली घास कोयर लाई। गेदहरा स्कूल गा है, अब्बे अबते होइहैं, वनहु ताए खाना पीना देखी बाय कि नाहीं, नाहीं तो मनई। ठीक है, रखी थन। ठीक है दीदी। हाँ, और एक बात और बहिनी, ओकर उमरिया थोड़ी ज्यादा बाय। कौनो बात नाहीं दीदी, कौनो बुढ़वा सुढ़वा हुए, हम कइ दिए बिन कहे, मोटका कहे। चला ठीक बा दीदी, फिर रखी थे ना। चाचा जी, चाची जी नमस्ते। अरे बिटिया, हम तो तहार चाची होबे करी, लेकिन इनका जौन चाचा बोलत हैं, तहार चाचा ना हुए, ये तहार हुए वाले दुल्हा हुए। इनसे तहार रिश्ता के बात चलत है, इन्हीं से तहार शादी हुए। इनसे हमार शादी हुअत बाटे? ये तो हमार दादा लागत हैं। अरे भौजी, दीदी के सदिया इतना उम्रदार लड़का से करे का जरूरत है? अबहीं तो बहुत लड़का मिली है। हाँ, दीदी इतनी बेकार थोड़ी ना है। चुप रहो तू, ज्यादा ना बोलिस। का है पतोह, तू का मालूम ना रहा? तोरे दीदी कैसे बताए रहिन कि ऐसे घर दुआर बाटे? कौनो बात ना चाची, आपके घर परिवार चाहे जैसा हुए, हमें सब पता है, सब सब नीक बा, बढ़िया, अच्छे से। हमरो ननद का सब बढ़िया बाटे। आप लोग ई रिश्ता पक्का ही समझा जाए। ठीक है चाची, हमरे तरफ से ई रिश्ता पक्का बा। तो यही बात पे हम एक रसगुल्ला खाए लियत हई। खाए दिया, खाए दिया। ई सब का बाय मलकिन? कुछ ना चमेली भैया, इहे कहत रहन, मटका ताईं लड़का देखत रहन। दीदी बताए रहिन, तो हम कहन लाओ बोलाए ली, देखी घर परिवार कैसे बाय। या इहे लड़कवा है, आ ई लड़कवा के चाची हुए। अरे मलकिन, ये तै पगलाए उगलाए त नाहीं गए हईस? ई बुढ़वा से हमरे बहिन के शादी करत हईस? नड्डी गाड़ू, तू एकदम चुप रहा, बोल्या ना। उनका मटका का यही हमरे मूड़े भार बनाए के रखे रहा। शादी बियाह न करबा त का बैठाए रहबा? का मोटका भैंसी गेंडा का और कैसे मिले? पूछियो हमरे बहिनिया से कि पसंद बा कि ना। पसंद हुए या ना पसंद हुए, करब तो यनही से बियाह करब उनके हम। ठीक है, फिर बहिनी हम चलत हई, पंडित जी से दिन तारीख हम देख के तब बताउब, आय? बताए दियब, ठीक बा? हमें कौनो धूम धड़क्का से शादी बियाह नाहीं करे के बाटे। देखा तोहरे बेटवा के, का कहती, इतनी उमर होई के बाटे, तब धूम धड़क्का से ना कर पाउब हम। कहत हई मंदिर अंदिर में कई के और कम पैसा में बजट में कई के निपटाए लिया जाए। हाँ, हाँ, ठीक बा। बतिया ठीक बा, दिन तारीख तो रखवाइन के पड़े, शुभ मुहूर्त कैसे, कवने दिन परत है, जैसन होए वैसे हम बताए दियब, ठीक बा? ठीक बा, ठीक है, फिर हमरे साथ चलत हई, नमस्ते। नमस्ते। दो दिन बाद। हे भगवान, ई बुढ़वा से हम ना शादी बियाह करब। हे माई, कहाँ बाटियो? हमहू के अपने पास बुलाए लिया। भौजी देखा कवने बुढ़वा से हमार ब्याह करावत है। हे भगवान, ई शादी से हमें बचाए लिया। ई शादी हम नहीं करे चाहित। हे भगवान, हमें बचाए लिया, या फिर कैंसिल कर दिया, या फिर हमें अपने लगे बुलाए लिया। अब हमसे नहीं बर्दाश्त होत। आज अगर हमार अपन सगी महतारी या अपन सगी भौजी होतिन, त यस बर्ताव हमरे साथे ना करतिन। इतना जल्दी हमार शादी विवाह ना करतिन। हमें दुई अक्षर पढ़ौतिन लिखौतिन, पढ़ाई लिखाई कुछ काबिल बनौतिन। हमार सौतेली भौजी तो हमें स्कूल के सकलौ नाहीं देखाई दिहिन। छोट बरे के रहन, तब से अम्मा हमरे गुजर गइन, तब से हमसे काम करवावत हिन। मोटका, हे मोटका, आवा, इहे अंगनवा में हई, के आए? अरे चंपा, तू आइ गयो, बैठा, बैठा। का भा मोटका, दुइ तीन दिन से तू देखाबो नाहीं कर्यू, और खेते वेते भी नाहीं आयू, थोड़ा थोड़ा खोटे। आवत रहू तो अपने सबके मुलाकात हुअत रही। एक मारा हम कहन चली तुमसे घरा मिली आई तोहरे। नाराज रहू का हमसे? नाही, नाही चंपा बहिनी, हम नाय नाराज रहन तुमसे, बस यही काम बूत रहा घरे थोड़ा ज्यादा, तो यही मारा नाय आए पावत रहन। और चली जात रहन, चना हमरे घास भय रही, वह निरावै छोलै, तो तोहरे वरिया नाय आए पायन। ठीक बाय ना? हाँ, हाँ, सब ठीक बाय। सुना मोटका, तू चाहे जितना छुपाए लई जा, लेकिन हमें सब मालूम बाय। तोहरे चेहरा से हमें सब पता चलता है, हमें पता है, लेकिन तोहरे ऊपर का तकलीफ बा, हमें सब कुछ पता है, लेकिन तू बतावा या ना बतावा, हमें सब पता चल गा बा। का पता है तुमका? कोनो बात ही ना है ना, तो तुमका कैसे खबर मिल गा का? हमें सब कुछ पता बा। तहार जौन सौतेली भौजी है, तहार जबरदस्ती शादी करावती है ना, अधबुढ़ा आदमी से ना। हाँ चंपा, जवन सुनती है सब सही है। हम ई शादी नाहीं करे चाहित। हमार सौतेली भौजी हमें चाहे जितना सतावे, हम ई सब बर्दाश्त कर लिया, लेकिन ई हमसे नाहीं बर्दाश्त हुअत कि हमार शादी बुढ़वा से हुए। बतावा, बुढ़वा से शादी कैसे कर सकित? मत रोवा, अब भगवान के ऊपर भरोसा रखा, सब ठीक होइ जाए। तहार सौतेली भौजाई जौन करत है ना, कुल गलत करती है, भगवान इनका कभो न माफ करिहैं, इनका सजा जरूर मिली। भगवान के घरे देर है, अंधेर ना है ना, तू टेंशन ना लिया।